पैदर चलत चलत तो हम बुढ़ाई जा, करोड़पति का घंटा पर बनब। ए भैया, ए रुका रुका, ए भैया। का रे भिखारी, तै सारे नहीं के कई घर लूटे रे तै आए? अरे यार भैया, ए पहले बतिया सुनबे। का बतिया सुनिया? अरे यार भैया, हम लूटे नाहीं बाटे केउ घर यार। कहाँ गवा एकवा? कहाँ गवा एकवा साला? उ हमका पक्का चोर पहले लागत रहन। अरे नहीं यार, हमार बाबू हैं, चोर न बहेन। बतावा, इतना बढ़िया प्लान बाबू हमरे मारे नाश कई देहेन। सोचे रहे अबकी जौन आटे करोड़पति बन जा, हुआँ जौन आटे ओकरे खियाँ भीख मांगत रहे, कहत यहाँ दू दू स्कॉर्पियो घरे खड़ी कई दे। हम तो ऐसे रहा, तू कैसे कंगाले मरबे। चलिए, कोनो दूसर जुगाड़ देखी हम। कहो भैया महंगू। अरे, कौन है ते यार, घर में घुसा जाता है? अरे मनोहरा ते? हाँ भैया महंगू, हम आइन। ये हालत में कैसे बे? अरे यार भैया, पूछा जिन यार, ठंडी बहुत लागत रहे ना, एक तो इन्हन कपड़वा पहन ली नहीं। बहाना करता है तू ना? बहाना ना करता ही राजू। सही से बताओ पहले। सही सही बताओ तो यार, तुमको विश्वास ना होत, का करी? तो कहाँ, कौन कमवा रहन जो हियाँ घर में घुसा जाता? अरे भैया, घर में घुसा ना जाते, तोहका बोलावत जात रहे ही। हाँ, तो का भा के था, कौन कमवा बा? भैया, कमवा यह है ना, हमका यार 10,000 रुपया बहुत जरूरी है, उधार दे दे, दे देब तोहका 2-4-6 दिन में। का करबा 10,000 रुपया यार? अरे यार भैया, बहुत इमरजेंसी काम है, जानता है, हम बिजनेस करवइया ही। हम ना दे पाउब भैया, इस तरह यार विश्वास ना करी हम तनिको। अरे यार भैया, जा जिन दे यार, सोचे रहे चलता ही तोहरे लगा, 2-4-10 हजार के मदद कई देबे, जब कबो करोड़पति बनब तो दे देब तोहका। कितना देबे फिर? अरे यार, करोड़पति बने के बाद तू 10 देता, तोहका 20 देब हम। करोड़पति बने फिर 20,000 देबे बस? और का, ज्यादा ले ले यार। 10 तिया 30 करा। 10, चला ले ले 30,000, जान ला दान दे देब तोहका हो। हम भिखारी है जौन दान दे देबे? अरे नहीं। जौन रिश्ता बा वही हिसाब से देहा बस। ठीक है, पिचाली वाला। वहीं मार के भगाओ, एको रुपया ना दे, बता देत ही। नहीं, महंगू पिचाली के नाम से फेमस है, तो वह यार निकल गया मुहना से। हाँ, न ले, ठीक है, लेकिन हमका 30,000 दे दे। बिल्कुल दे देब, लावा। लेकिन एक बात बतावा। का? कौन काम करबे जौन करोड़पति बन जाबे? अरे यार भैया, एका जिन पूछा ज्यादा सही है। नहीं लावा तो फिर भाई तार बाप पूत कौन भरोसा ना आया रहता। अरे नहीं यार भैया, इतने फोर्स करता बता देत ही। हाँ, जानता है? हाँ। सोचे रहे यार, कुंभ मेला में जात ही, बाप पूत दोनों जने भीख मांगब, एक एक जन, सोचा प्रयागराज कुंभ मेला में अबकी 40 करोड़ मनई आवत है। हाँ। अगर एक एक मनई 1-1 रुपया देते तो 40 करोड़ हम कमाई, 40 करोड़ हमरे बाबू। हाँ यार। 80 करोड़ हो जात। हाँ। दोनों जने गांव भर में करोड़पति हो जाई सबसे ऊपर। पर यार हमरे बाबू मारेन एकदम लोभ कई देन, का बताई भाई। का भवा? जानता, हम सब जात तो रहे प्रयागराज, पहुँचे में 2-3 दिन लागत, खर्चा बर्चा रहन ना यार हमरे लगे। हम कहे बाबू ना होत ही रस्तवा से मांगत चला चली ऐसे, हाँ। रास्ता खर्चा बर्चा निकल जाए। वो तो सही है। पर यार का बताई यार, पहिले न घरा गए भाई भिखिया मांगे ना। अब बाबू के हम कहे, "बाबू तू बिमरहा के एक्टिंग कैले, बोले ओले ना।" अच्छा। भाई उ भाई गाड़ी पोछत रहन है, ओका कहन, "भैया रहा दे, जब हम तो करोड़पति हो जाए होई ना, ऐसे स्कॉर्पियो घरे दू दू खड़ी करब।" इतने भाई उ जानता है, कहीं चला जा, जा साले नहीं मारबो बाबा यार, कहीं पुलिस बुलाए दे। अब सोचत है कुछ जाते हुए मेलवा में दूसर बिजनेस करब। अच्छा, कौन वाला बिजनेस करबे? अरे यार भाई, अच्छे बिजनेस करे के बतावे ना चाही, पर तू आपे मनई है, बता देत ही। सोचत ही ना, अबकी ना ओह मेलवा में चाय बेचे। अब भाई देखा, ठंडी हुआ है, सबेरे सबेरे मनई चाय हेरबो करत हन बहुत। हाँ। हाँ, अगर एक कप चाय जौन आटे 8 रुपये के बेचब, तो सोचा 40 करोड़ मनई आवत, हाँ, कितना होई? 8 चौक 32। सोचा कितना रुपया कमाब हम। सही कहा था। फिर तोहरे ऐसा जौन घर बाटे ना, हाँ। भैया, तीन-तीन तल्ला क तीन जगह बनवाब। तो फिर हमार जौन 10,000 दे आई ना, हाँ। 1 लाख चाहबो करी अब। वह निहा दिया, गाँव बसा ना लुटेरा पहले आई गए। चला ठीक है भैया, करोड़पति बन के आऊ ना, ले ले, 1 लाख ले ले बस। ठीक है, फिर चला, तू कामयाब हो गया दोस्त। अरे, वो तो कामयाब हम पहले से रहे, बशर्ते केहू सपोर्ट करे वाला ना रहा ना। अब तू मिल गया तो आगे बढ़िन जा। ठीक है, चला। अबकी कुंभ के मेला में करोड़पति जरूर बनब हम। काहे भिखारी में तो ना ठिकान, भिखारी में बाबू गड़बड़वा देन। अबकी एक टाइम बाबू के लियाए तो ना जात ही। सोचा, 40 करोड़ रुपया अगर हमरे होइ जाए, गांव भर में सबसे ऊपर होइ जाबे। कहो परदेसी। अरे, ई सरवा टोक दिहिस, तब क्यों टोके रहन जो ना पकड़ा गए, अब की पता ना एक कप चाय बिचाए कि ना बिचाए। हाँ, तू है यार, हम कही कौनो परदेसी आ गाँव में आवत है। अरे यार, ज्यादा दिमाग ना खराब करा करा भाई। तू ही तब क्यों मिला रहा, भिखारी वाला बिजनेस हमारा फेल होइ गया। अब की जौन आटे लागत है, चाही वाला बिजनेस फेल होए। को चाय बेचे जाता है? तब तोहका देखात का बा, सिलेंडर उलेंडर ले आई। अरे यार, तू तो ऐसे सजा जैसे भिखारी सही सही लागत है तू यार। एक बात बता देते मोटू, होश से बोला, दिमाग ना खराब करे, बता देते तोहका हम। एतरा ज्यादा ना, मेलवा में तोका हिलाऊ न देंगे, चाय बेचे के तो बहुत दूर बात क्या। अरे तू जरा जरा ऐसन जरबा, जानता ही ना तोरे लगे पैसा के व्यवस्था हो ही ना पावत है। अब हम जात ही अड़ंगा लगावत है तू। अरे यार, पैसा के बात करता है, पैसा के व्यवस्था है काम भरे के भाई। कहो कैले है? और का, 500 के है। 500 रुपया में का होए? 500 रुपया में तू जौन आटा है ना, बस एक भाड़ा ही देबे अकेल। कहो, हम तो सुने रहे यार, बसा फ्री चलती है। फ्री नहीं, सब चलती है। कौन पागल तोके बता दिस बस फ्री चलती है? ए भगवान, बस फ्री चलत है तो नहीं, एक बहका दी। हाँ, बस वस फ्री ना चलती है। चलती है बच्चा, लेकिन एतरा जाबे ना तो तोहे तीन गुना भाड़ा लेंगे। एक अलग जोड़ी है, एक अलग, सिलेंडर एक अलग, तोहे अलग। अरे चला तू, आए बाटे हियाँ बड़का। तो कहो। हाँ। अकेले जान थोड़ा चाही दुकानी कर लेबे? हाँ, अकेल कर लेबे। काहे का बामन जने लागत है, का चाही दुकानी में? अरे यार, हमका लिया चला, 25,000 महीना दे बस। 25,000 महीना बताना है, हम जब रहे तो कोनो दिक्कत ना है, ना दे 25,000। अबे ना समय आवे दे तब, जब करोड़पति बन के लौटब, हमरे घरे नौकरी करबे तब, गाय गोरू भूसा और गोबर हटौबे तब। मतलब हम इतना गिरा हुआ इंसान है यार, गाय गोबर भूसा उठाओ? अरे नाही राजू, मतलब कहा के मतलब तोहका नौकरिया चाही ना, नौकरिया हम देब। अरे सथवे लिया चले यार, वैसे नौकरियो कर लेब, वैसे रोज गंगा नहाओ लेब। एक बात बताई भाई, देखा पहले हमार जुगाड़ खुद होइ जाए तो दूसरे के जुगाड़ करी। अब यार देखा था, हम सोचे बाप पूत मिल के जौन आटे भिखारी बन जाबे, हुआँ भाई पकड़ा गए। अब जौन आटे चलते चाय बेचे, कम से कम चाहिए बेच लेई, करोड़पति बन जाई, तो फिर जौन आटे सोचा। तो कहो का अपने बाबू ना लिया जाता, फिर उनका लिया जाता ना, उनका शकलिया देखे के बाद चाहिए विचार। एक बात बताई, ढेर के ज्ञान ना द्या, बाबू हमरे चाय वो बेच ना पाई है। अरे यार, उनके रहे ज्यादा विचार, काहे भी नहीं जानता है? हाँ। कनवा ऐसा है उनके, खरगोशे खान। ए पगलू, होश से बोला, बता देते, तोहरत बार झरा है। बाप है ना, ढंग से बोला। अरे तो वहाँ कनवा कहा तो खरगोशे खान ना, का लोमड़ी खान है का? फिर उल्टा बोला। का उल्टा बोलते हैं? उनका लिया जाता है ना, जैसे वो फेमस यहाँ ढेर आदमी, वैसे उन्हों फेमस हो जाते हैं कनवा के कारण। अरे हमरे बाबू के हल्के में न ले, बहुत तगड़ा खिलाड़ी यहाँ हो। तोहरे बाबू को पता है कि नहीं? एक बात बताई, बाबू का अब की ना बताई हम। बाबू हमरे जातन जान तो जौन आटे हमका जाऊ ना देते। कहीं भिखिया मांगत रहे ना यार, एक मिला मारबो भवा यार, हमका बाप को दोनों जन का। वही लायक तू हइये वहाँ। बोला जिनिन, बता देता है तोका। जाते तोर बाबू से बता देबा कि जाता हूँ मेला में चाय बेचे। तू जा बता दे, जा। तब तक हम फाफामऊ पहुँच जाब। पैदल चलत चलत तो हम बुढ़ाई जा, करोड़पति का घंटा पर बनब। कौनो साधनो ना देखात है, पकड़ ले कि हमका छोड़िन दइहें प्रयागराज। अरे राम हो, थकाई के मारा हालत खराब होइ गया, भूख जोर से लाग गया है। ए भैया, ए रुका, रुका, ए भैया। करे भिखारी तै सारे नहीं के, के घर लूटे रे तै आए? अरे यार भैया, ए पहले बतिया सुनबे। का बतिया सुनिया? अरे यार भैया, हम लूटे ना बाटे, क्यों घर यार? साले हम जानत रहे, हम जानत रहे तू कतौ न कतौ हाथ मारबे। हमरे खिया गए रहा तबे तोहार नीयत खराब रही ससुर के अरे नाती। नहीं यार भैया, बात सुनो यार भैया, आप गलत समझता है यार बड़े भाई। अरे भैया नहीं यार। हैं? भैया हो। कहाँ गवा एकवा? कहाँ गवा एकवा साला? उ हमका पक्का चोर पहले लागत रहने। अरे नहीं यार, हमार बाबू हैं, चोर न रहे। अरे यार भैया, उ जानता हमसे बहुत बड़ी गलती हुई है यार। का भा? वह जौन भिखारी बने रहे भाई, अब हम सही काम करे जात रहे अब। अरे सही काम करे का जात रहा? का करे जात रहा बतावा? अरे यार भैया, हम सोचे ना अब की प्रयागराज कुंभ मेलवा में चल के जौन आटे चाय बनाए बेचब तब करोड़पति बनब, मेहनत कई के। ए साले, यहाँ एकदम हमका लागत भिखमंगा सही सही बाटे। नहीं यार भैया, सोचा, हम कहत ही ई ज्ञान केउ देइत ना, वैसे मिल गया, दइ देत ही। हाँ। जानता है? हाँ। यार भैया, सोचा 40 करोड़ मनई आवत हैं। हाँ। एक कप चाय 8 रुपया के बेचब। हाँ। अब सोचा 8 और 40 का गुणा करा, कितना होए? 8 चौक 32, अरे, ई तो ये अरबों खरबों में जाए। हाँ, तो भैया, अब सोचा हम भिखारी बना ही आज, हाँ। तो फिर हम भीख दे लागब। अच्छा। हाँ। तो एक काम ना करा यार, हमहन के लिआए चला यार। कहाँ? वहीं। तो जा, आपन स्कॉर्पियो ले आवा, फिर वो बैठ के चली जाए। पगलाई गया है का? हुआँ हम आपन स्कॉर्पियो ले जाबे? तो यार भैया, ऐसे करा। हाँ। ई दू चक्को छोड़ दे यार। का, तोका छोड़ दी? फाफा मऊ, हाँ। अरे, यहाँ एकदम पगलाई का है? तोका हम अपना दो चक्का छोड़ी? एक काम करा, आपन गठरी गुठरी ए भैया, चला। गठरी गुठरी के बात छोड़ा। हाँ। तेलवा डलाए देब राजू, अबे समय 10,000 रुपया कड़कत या जेबी में, फुल कराए देब टंकी आवे जाए क्या। नहीं भाई, हम कतौ जात रहे, आपे तू जा, समझा का पकड़ा, आपे पकड़ा। भैया हो, स्कॉर्पियो न चला जा यार, हमका दू चक्को मंगनी दे दे। मूड ना खराब करा ना, ई लठिया तुम्हारी लागम मारे ना। चला ठीक है भाई, जिन दे, हम सोचे करोड़पति बन जाओ तो यार सब। पकड़। भैया। का? गठरिया मुड़वा धई दे उसे। अबे साले, एकदम हम। ले। सिलेंडरवा पकड़ा दे भैया इसे। अबे साले, सिलेंडर अब तो पकड़ाई हम, एक एक सामान। चला भैया, गड़िया लाया, बैठी अब। गड़िया ना भाई, मारे लागा, बता देते, कहते कि तो हम जाते ही। ठीक है, जा। जानता है भाई, जौने दिन करोड़पति बन जाब, वही दिन तोहरे सब मनई आगे पीछे घूमिए। अरे जा। हाँ, ला चाबी। का बा? कुछ ना, यहाँ से गाड़ी घोड़ा बंद, भाड़ा उड़ा ना मारब, समझू कि नहीं? तो घर के खर्चवा कैसे चले? अरे घर के खर्चवा तोसे का मतलब है? जाते हम जौन आटे कुंभ, वहीं आराम से कमाब धमाब, कौनो बिजनेस कर लेब, आराम से रहब। हुआँ कौन बिजनेस करबे आय? कौन बिजनेस का? बहुत बिजनेस बाटे। असल में कि भिखारी आ रहन ना। हाँ। भिखरिया साला पहले भिखारी रहन है। हाँ। अब आज मिला रहन तो आज जौन आ जाता है चाय बेचे साला। कहत रहन चाहियो बेचब तबो हम करोड़पति होइ जाब, लखपति। सही में? हाँ। एक काम करे ना, हमहू के लिआए चला। दू जने कमाए हो। का तू कमाबू, बताए बैठी है, घरे रहा, गोरू बछरू के देखिहै, हैं? अपने हुआँ जा मजा ले आए, या हम चली घरे काम करी। अरे तो घरे काम करबे करबू का, हुआँ चलबू आराम करे का, बताए बैठी है। का दिमाग खराब बा, हमहू के लिआए चला, बस हम कुछ ना जानी। नाही भाई, हुआँ तोहका से जाएंगे ना, ना, समझू कि ना, लेडीज ओडीज जाब ना उचित है हुआँ। ए बरे ना कि पता चला भीड़ भाड़ में हेराई जा, चली चार दिन हेरबो करी तोहका वहीं हम, हैं, गुमसुदम जाए के बैठा, हुआँ चिल्लइहैं, फलानी हियाँ आके बैठी, यहाँ फलाने जाए लिया आवे, ई काम ना आया है सही। हमका अकेल जाए तो सबसे बेटर रहे, समझू कि नहीं? तुमका पागल समझत है ना?